झूलनिया झप्या दरवा, झूलनिया झप्या दरवा। लई दा ए सैया झूलनिया झप्पे दरवा। जवानी मा कीन दन, बुढ़ापा सर पे आई, बुढ़ापा जय आई ता करबा माई माई। पड़ुआ सनी पहिने झूलनिया झप्पे दरवा, देख के हमसे नाही सहाई। झूलनिया झप्पे दरवा, झूलनिया झप्पे दरवा, कीन दा ए राजा झूलनिया झप्पे दरवा। लिया, न जाने कवने के लीला हुए, मने जुठिया बर्तन अबहिन तक गाजा है। देखत या बहिनी, जाड़ी महीना जबै माज लिया तबै तोहरे लोगनी का फायदा रहती बाटे। लेकिन ई जवन हमरे पतोहिया टटोहिया बाटी ना, ये अनहरिया पटीदारी में आगे हई। हम माजब त बिहान ते माजे, त परो ते माजे, ऐसे हुअत बाटे हमरे घर मा। अब का करी हम, एन्हनी का झोंटा पकड़ पकड़ या त घिर्राई, तबै नीक है एन्हनी के लिए। एन्हनी का केतना सुख दई दिया, लेकिन एन्हरिया कबो नाव नाई करिहैं। देखा, चारे बर्तन बाटे चारे, आ धोई लेती त कुछ होई जाता इनका लोगनी का। खाबो नहीं बनाए होइहैं। अरे खाब का बनाए होइहैं जब बर्तन नहीं धोई हैं। अरे चौका ना लीपे एन्हरिया, चौका ना लीपे पोते, बर्तन ना माजे। का करी हम एन्हनी का, कहाँ ले जाई छोड़ आई कि हमरे जियरा का झंझट वराए। कौने का ओसरी हुआ रे आज बर्तन माजे का? आय? कौन बर्तन वही गाज का गए बाटी? अरे तोहरे लोगनी के मार मार के ना हम अधमरा ना कई दिहन तक कहिया हलवैया के बिचौल वगे। तोहरे तीन के तीनों जनी हमरे मूड़ पे आई है टंडव करे। तीनों जनी के हम घड़नसिया छेद देबै छेद। हमरे बिटियन का देखा, एक बेरी पे जवन नाई तवन कह डारती हमरे कहे पे। आ तोहरे तीनों जनी जवन काम है डेली का, तवना ना कह पावो। लानत है लानत तोहरे लोगनी पे। हे राम, अब हम का बताई, कहाँ चली जाई? एन्हन के नाते हम कुछ ना कर पाउतन, कुछ ना। ना गाँव में हमारी इज्जत है। अरे, जब ढंग का पतोह रहती है, तो गाँव में इज्जतिया रहती बाटे। एन्हरिया तो दादा, यतनी बुरी है, तनी बुरी है कि का बताई हम, कितनी बुरी है। ले जुल्फा हाउ, आई गई जुल्फ उड़ावत उड़ावत, टोपी लगाई है लड़कवन वाला टोपी। हाँ नहीं तब, तोहरे वसरी हुआ बर्तनवा माजे का, तोहरे वसरी हुआ, काहे ना माजती हो? हाँ? या सासू अम्मा, काहे ना माजी थी? तंगरत है और काहे ना माजी थी? ठंडी महीना तो बर्तन मजाइबू, त का होई? कही के बर्तन माजे वाला एक ठो मशीन खरीद दियो, त नहीं खरीद जाती बाटे तुमसे। अरे तू कितनी कंजूस हुअती रही सासू अम्मा पिछले जनमवा मा, उहे हरकत ये अगले जनमवा मा करबू, अबहिन तक करतै बाटी। तोहारी बाप हम्मा खजाना दिया है या तोहारी माई लोना लाके रखे हैं हमरे घर मा, हाँ? या पैसा के पेड़ लगा गया है तोहार माई दादा, हिलाई भी अब रुपया गिरी, अब बर्तन माजे वाला मशीन खरीद दिया पाए। हई क्या खा बहिनी लोग, भैया लोग, इतना गरीबी में आटा गीली रहती है, ऊपर से यहाँ निकाल लोग निकाल आटा साने के मशीन चाही, बर्तन धोवे के मशीन चाही, कपड़ा धोवे के मशीन चाही। अरे मुँह के कवरवो डारे वाला एक ठो मशीन आई जाता है, एन्हरे खातिर खरीद दिया। जंगर चोरावे। अरे तोहरे लोग केतनी असकतही बाना रिहा, अगर ये जानते नहीं ना कि हई तब ये हवे न करतन अपने बेटवानी का। या सासू अम्मा, तू ही भी यही के लइके आई, हमनी का हमरे आवत ही नहीं रहन, जबरदस्ती लइके आ बाटू। अब जब आ बाटू लइका त झियला। सासू अम्मा, हाँ, जितना हमन से बन पावत है उतना करी थी है। अभी कह दे अपने बिटियन का बैठा खवाई, पतोहियन से काम कराई, तो हमन से नहीं हो पाई। सबका सीधी बात है, सब करे, सब खाए। आ हम चाहे लड़कन का टोपी लगाई, चाहे जवानन का लगाई, तू तो खरीद के लौती नहीं साल स्वेटर, तो जौन मिलत है तौन पहिन ओढ़ लेती है, जानियो? आ मैं अपने बेटवा से कहती कि दे दे पतोहिया, 2000 दे दे, जा पतोहिया ले लिया ढंग का कपड़ा। हाँ? हे बहिनी, मनई लड़े का व्यवस्था करे हई, लेकिन एन्हई लागत है हम लड़बे, बतारी कटा नहीं तय। अगर या सवा सेर है तो हमहू 2000 सेर हुई। देखा यहाँ, देखा अब दाँत देखावत है बुढ़ऊ टुढ़ऊ। जब इनसे कौनो नीक बात कराओ तो यहाँ दाँत देखाई दी है, पैसा मांगो तो यहाँ दाँत देखाई दी है, कुछ नीक बना खाए कहो तो यहाँ दाँत देखाई दी है। इनका दाँत हम कहिया तौड़ी से मारी का खटर खटर कह के हम तोड़ उड़ी दिया पाए। हाँ, तोहार बुबुन हम फोरब कहियो, आ तोहार दतुला हम तूर देबै, जानी जायो, गंगाराम का बिटिया। मना विधवानी बाटी ललकनी, ए हलवैया का बिटियावा, अरे, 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 राम, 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 माफ कर, माफ कर। अरे, कही त बाटे, हमारी पतोह रानी, हमार जुल्फा पतोह, हमार सुंदर पतोह, गोरार का हमारी, तू काहे बर्तन मत धोइयो, आय, खाब अब नहीं बनावे खाई का? नहीं बनी खाना वाना, जानती है चटकीला दाऊ दिलिया है, पता नहीं कौन चीज का, कहीं है, बुलाई दिया बड़े जने का, छोटे जने का आया खाई जाई है। दिन का भात रखा, दाल रखा, मना कही त गरमा गरमा तोहर बिटिया लोग ढकवल ली है। हमरे त जाई था पिज्जा बर्गर खाए, जानियो। उ कुल त ठीक है रे पतोहिया, लेकिन हम का खाबे? अब का खाबू? गु गोबर त खाबू नहीं बुढ़ऊ टुढ़ऊ। खानवे खाबू, त जौन तोहर बिटिया गरमा खाई है, तौन तुहू खाई ली हो। हजरिया जाए, एक बेरी तू शांत हुआ, तोहर गुस्सवा खतम होवे के बाद देखा तोहरी हाथ ही न रख करी ओढ़ा, असिल पखून दिहन, त कहे का कहे रही गंगाराम का बिटियावा। तू बहुत ही ज्यादा पदुराती हौ ना। गाय रही गाय, लेकिन अब भतार काटा साँड़ होइ गई, सींग जामि गा है इनके। तोहार सींग ही ना हम तुरेन कहिया, त कहब का कहे रही बूढ़ा। का मुनमुनाती बाटिउ? हाँ, कुछ घटा बाटे का तोहार? नाही, नाही, रहइ दे पतोहिया, रहइ दे। नहीं माजे के है बहिन, ना माजे, अब 1 घंटा बाद ही माजे। जा, जा घूम टहरिया। जाइत बाटा हमहूँ। जब तक यहाँ बूढ़ी से गुस्सा में बात ही न करो, तब तक एकरे बात ही समझ ही नहीं आवती। पता नहीं कौने माटी के बनी है। प्यार के भाषा तो समझते नहीं है हमारी सास। खाली खाली हमरे जियरा का सासत के बैठी बाटी। ये ललकना, ललकना, तोहार बड़े जने गई है चटकीला किहाँ खाए। चला देखा जावा जाए का बनाई है चटकिलिया, और का खाते बाटे बड़े जने तोहार। हाँ, बस आयन बड़की जीजी। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलायो, ठीक ही है? निशा कार्टून टीवी का आप सबका सपोर्ट का जरूरत ही है। हाँ रे ललकानी, कहाँ रही गया जल्दी से? हाँ जीजी, आई गया। खाई ला बच्चा लोग, खाई लिया। तोहरे लोग खाई लिया, ओके बाद हम खाई। अरे काका, तुहू बैठ जा, तुहू खाई लियो, काहे नहीं खाती बाटी? अच्छा, थरियावा हेरियन दियो, दे हेरियन थरियावा, निकारी तोहरे माँ, बड़े आ बाटे या बड़े जने, चुपाई मार के खाए वाई कहाँ से जाओ। हाँ, ये हमार बुढ़िया बुढ़वा कहाँ निकाला ले लियाते हैं, दाऊद वाऊद यानी कावन का, आइस ले ले हार हार से बैठती हैं, जेरा के जंजाल हमरे होई बैठती है। देखो, चटकीला हो, अगर तू खवावत है दू चार मनई का, त ई अच्छी बात ही है ना। का अच्छी बात बाटा, अम्मा कौनो अच्छी बात ही नहीं बाटा छोटे जने। हाँ, नहीं तब खवाई थी है, जेरक जंजाल हो जाते, अकेले बाटे नी, एक सरुआ हमार जान बाटे, अकेले हम कुल बनाई थे, कुल उकरित बाटे। हाँ, केतना हम बनाए ढारी की सबका खवाई बाय, अकेले हम थोड़े थोड़े खाइए और भाग जाए यहाँ से, जानियो। अन्न खवावती बाटियो या प्रसाद दियती हो चटकीला, जब नाई खवावे के रहा त पहिले अपने सास ससुर का कह देती कि नाई खवाए पइबे, त हमरे का करे कइबे करत्यानी। हाँ, तोहरा का करे कहते हो? अरे कहूँ सुन पावत हो कि आई सी है ना, दौरत दौरत ही भागते हो। दाऊद का नामे तोहरे लोग उछलत ही रहते जैसे घरे खनवे न मिलत कब पाओ। हाँ, त घर में खनवे कैसे मिली जब 22 जने तोहरे खुद हैं घर में। देखा चटकीला, खवावे के हुए त दियो थरियवा में, आ ना खवावे के हुए त कह दियो खाली साफ ही साफ कि ना खाओ खाना। हमरे चला जाबे जाने, टूटा नाई हन हमरी। या हमरे घर में टूटी नाई परा बाटा कि तोरे घर का खाना खाबे तबे हमन का ढीढ़ा भरी। का करे काई गया खाए? का करे काई गया? छन 26 का ता जरा रह्या। आई का पहुँच गया हमरे घरे, खाता बाटा, पड़लता बाटा, और का था या सिनाई हुआ से। देख लिया बनवारी, कान खोल के हमार बात सुन लिया। आइंदा से जो हमारी सास तोर लगन के दाऊद ली आइस ली ना, त दोबारा हमरे घर पे भूले भटके पहुँचे ना, न जानत ही नाई बाट्या। भाई के देव गरमा खनवा ऊपर। ये दादा, ना खवावे का जेरा कहे तो ना खवावे जीजी की नाई। खाली खाली चटकीली उतानी भई है खाना खवाई का दुई कवर। दुई कवरली खाना पे ये तो नहीं आती रहती हैं, यहाँ कब हमारे क्या कौनो सामान ही मांगे, आ यहाँ तब बतैबे अन्ना है। यानी का लड़का परिका ये आवे, चाहे जवन चीज हमरे बनते रहती है बहिनी लोग भैया लोग, तुरंत दे दी था निकारी का। आ ऊपर से देखा ही है, हमरे मर्द लोगन के बुलाए घरी का, बेइज्जती करती है खाली खाली। नहीं खवावे के रहा तो ना बुलाउती। काहे कहती रे चटकीली पतोहिया, काहे कहती है? हाँ, दुई कवर खाना खवाई देबे तो तोर घटी जाई कुछ। तू तो कुछ बोला ना बुढ़ऊ, अगर कुछ बोलबा ना तो वह चश्मा तोहरे आँखी में फोड़ दिया भाई, जानी जाए। और ये लाठी छोड़ के तो लठिया लठिया चार लाठी मारा भी। बड़े आए बाटे हो, जेव का जहमत कह के बैठी जाते हो तोरे दोनों परानी, और कहते ऐसी नहीं हुआ। लिया भैया, लिया, ई तो हमहू के मारे कुतानी है। काहे? तू कहूँ गढ़ाई क्या हो कि तुहे नहीं मारा रे? काट दिया भाई, काट। बुढ़ापा में जवन हड्डी पसली बचा है, तूर दिया भाई कुल एक किनारे से। जहाँ बैठा हम, वहीं बैठा रहा, नहीं मारब नरगिया जाबो डायरेक्ट। जाने? का करबा भैया, जौन मिलत यहाँ न खाई लिया। हई कंजूस या कंजूस, हमार पतोहिया कंजूस या मक्खी चूसी है, हाँ नाही तो।